अरे नानी, ई का बा? ई यार, नाना खिया जात है, ई साला फोनो, एकर साले का और कोनो काम ना। हेलो, हाँ बोल बे। हाँ ना, कहूँ नहीं जात है, नाना खिया जात है कि बतावत हा तू हमका। हाँ, पगलापुर में घर है, पगला यहाँ सब हुआ, लेकिन तोहसे के ऐसी का मतलब है? हाँ, जौन कहत है उतना सुना, फोन रख। अब भोसड़ी करा ना फोन दोबारा, समझा? रख फोन। चल, ये आएगे सारे का। का भा बे? मलवा तोहार भाग गा? अरे भाग जा दे, चोरी दूसर ले ले, वो रंडी रहता था। चल ठीक है, रख। पहुँच गए हैं नाना खिया के। यार अब निचकाइ गया है कि कस हो? हाँ। अरे, ई साइकिल लेके मूड़े पे घूमत है यार। अरे यार, साइकिलिया असल बात में का हुआ है, रोज हमरे ऊपर, हम ओकरे ऊपर चढ़त रहे। हाँ। और का कहत हैं, आज हमरे ऊपर चढ़ गई है। अरे, तो चढ़ गया तो का आराम देता है का? अउ का, यह तनिक आराम करे यार, साइकिल आटे देखत है, तनी वीआईपी साइकिल है एकदम हमार। पगला है अबे, लोहा के कौन आराम दीन जात है? नाही यार, हम अपने हिसाब से देखत है, मजा आवत है। पक्का जो पागल है, चप्पलवा। चप्पलवा? हाँ, कैसे पहना है? आधा पंजवा पिराए लागत है, हम कहे एड़िया आराम से मसाज कर दिया है। ई कपड़वा, यो उतार दा, नंगे हो के जा, वो जोन ते आराम मिल जाए। बकचोदा है यार तू। अरे हमरा बकचोदा हर पगले के ना, के सरे एक आदमी पगला ही देखा थी, पागल ये हैं, साइकिल लेके घूमता है, चप्पल उल्टा पहने हैं, कहाँ जाता है तू? जा चला जा, नहीं तो भाई मरबो करब। सही में गाँव का नाम सही पड़ा है पगलापुरे में, सारा पगला यहाँ है। तै कहाँ जाता है बे? पगलापुर में। जा तू फिर। अबे नाना नानी यहाँ है, वो तो ठीक है कि उन्हों पगला गया है। जा देखा भाई, फिर मजा आए। हमका लागत है हमरे नानो नानी पगला गया है। पगला इनके हमका पता ही है। हाँ, नाना का आधा गाँव पगला है। ओए, ओए, हमार आँख फूट गया है। ओए, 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 ओए। का बा बे? अखिया फूट गया है हमार, तू फोड़वा ले, मजे में रहबे। ओए, ओए, ओए। अरे तो आँख फूट जाए तो नचबे? और का? सोचत है हम गोड़वा हमार टूट गया तो और नाची डीजे कहीं के। सही? और का? देखा न पगले गाँव है यार, कैसे हमरे नाना का गाँव है, हम तो कभो कभो अउबे करी थी। ओए, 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 तू फोड़वा। सब पूरा गाँव हमरे नाना के झुंडे पगला ही का है। हमरे नानो हरे ना पगला गया हो। अरे नाना, का हाल है? अरे नाती। अरे बाप। का अरे बा? नाना, काहे मारत है तू? मारत का, आशीर्वाद देते, इतना दिन बाद तो आया कम से कम। और नानी? अरे, अरे नानी, बहुत अरे नानी, काहे तू मारत यहाँ? अरे आशीर्वाद दे रहे हैं, अरे ऐसे कौन आशीर्वाद देती? लागत है पगलापुर में हमार नानी नानी जोनटे नानो नानी बीमार होइ के। नहीं, नहीं, नाती, सुना। हाँ। सुने रहे कि बियाह हुआ कैले है तू? अरे नाना, भैया। अब बियाह नहीं करे रहे, भगा के ला रहे, दूसर बियाह करब तब जोनटे तोका बुलाउब सब जने का। है ये नहीं। अरे तू तो फिर भाग गए। हाँ। और का 10 दिन रहबे बे, फिर भाग गई थी। अच्छा, जा रे, झरेलिया, पानी लेके आओ नाती। आया तू, बैठा नाती। कितना दिन बाद आया, और बतावा? बस ठीक है। सब ठीक है? बस सब नाना एकदम ठीक है। चला ठीक है, बियाहवा जल्दी सेट करा, हम और बुलावा। ठीक है, वो तो जब कहा। अरे लाओ रे जल्दी। नानी पगला गए हैं। नानी पगला गए हैं यार, एकदम समझावत हुआ है, हमारे बच्चे नहीं मनती। चलो ठीक है। देखा, चल ना पावत गया है वो। हाँ, बीमार रहेन का? दिमाग का नस बैठ गया है, इसलिए वो चलियो ना पावत गया। दिमाग का नस बैठ गया है, फाट गया है? वह फाट गया है, बैठ गया है, कोई बात नहीं है। अरे नाना। हाँ, हाँ नाती, बोला। अरे पानी पिए की का वहाँ आया है? एक नंबर इलाखानी मिठाई कबो देखे यहाँ जिंदगी में? नहीं, देखे तो ना आए हैं। हाँ, तो हियाँ पगलापुर गाँव में पगली मिठाइयो रहे वैसे, लेकिन स्वाद एक नंबर है। एका? बहुत टॉप स्वाद है। एका तो हमरे खेत चप्पल कहा थी, एका चप्पल हम खाबे? नहीं यार, मिठाई है यार। ई का बा? वो पानी है। ऐसी का हुए? वो पानी पिए के बाद आदमी जौन 100 साल जिए थी ना, हाँ। 1000 साल जिए एक। बाप रे। तब हियाँ देखत तोरे नानी के 500 साल हो गया, अब देखत खड़ी हो चलत यहाँ। एक खड़े खड़े खाए का है? बस ऐसे तहीं तहीं टुकड़ा मारा, एकदम टाइट हो गया। हम तो सोचत है सीधा लीली ले। वैसे कह सकत है, वो तो अपने हिसाब से कह सकत है, जैसे खा। अरे बाप रे। का भा यार नाती, तू काहे इतना चौंकत? कहत है। हाँ? जब हमार एकवा भैया आए ना, हाँ नाती। तो ओका एका खियाया। नाही नाती, तू अरे आया, इतना दिन बाद आया, खाई ले, फिर ना कहबे पनियो नहीं पूछे। सुना, हम खनवा ना, मैं खाए के आ रहे, तोहरे बिटियो यानी हमरे अम्मा एकदम ठोस ठोस के भर दे रहे हैं, एकदम पेटवा फूला है हमार। नाही, थोड़ा सा खाई लेना ना, हमार समझा हमार। अरे नहीं, नाती आए रहन, पनियो पिए से ना भाग गए इनके हियाँ से। यार, ये तो चप्पल लागत है, हमें पगला गया है नानी, नाना, नानी, ये का बा नानी? अरे, नंबर एक का मिठाई आटा, हियाँ केउ जल्दी हेरे नहीं पउते हैं। एक का? और का? अरे, हमरे खियाँ तो घूरे में फेंका रहत है। घूरे में ना, हम 100 करोड़ का मंगा लिए। अरे बाप रे, ये नानी इतनी अमीर होइ गई, हम जान ही नहीं पाए, 5 साल नहीं आए। नाना हो, हाँ। एका रख ला, हमार पेटवा एकदम देख के पूरा फुल मचा मच भा है, ठीक है? अरे, अब इतनी मेहनत से निकाली नानी तोहरे गए रही लाइन। अब रख ले, कोनो बात ना, एका रख ले, हम जाते तई गौना मिल आवे। ठीक है, मिल के आवा, यहीं रखा रहे, खाए तू ही कहा जा, मिल के ना, एका नहीं, खाना बनवाया बढ़िया से, हाँ। चला ठीक है, आओ। कहत है, हाँ। गौना में हमें दो तीन पगलो मिल गया, ने की साइकिल लेके चला जात रहने पे। तो हम कहे, "काहे लेके जाता है?" कहा, "रोज रोज चला चला साइकिलिया पे हम थक गए हैं, साइकिलिया लेके जाते हैं।" अरे, वो पगला, हाँ, पगला हुआ, वो साइकिलिया मुड़वा पे लेके घूमत रहत ना, वो है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चप्पलवो तिरछा पहिरा था। हाँ। हाँ, वो अरे, पगला गया है। मिला रहा, ओकरा की फूट गिरी, वो नाचत रहा। अरे, हम चलते हैं, तनिक आई घूम के आ जाई, उन्हन सरवन से मिल ली, बहुत दिन होइ गए, 10-12 साल। अहै ना, जियत अहै? हाँ, सब जियत अहै, एकदम उड़त अहै, जा मिल के आवा फिर। ठीक है, ठीक है। चली नाना नानी के यार, हमका काज निकाह पानी में ला रहे हैं, चप्पल ला रहे हैं भैया। और भाई, का हाल है? बढ़िया, बढ़िया। और का बड़ा दिन बाद मिला। अच्छा, ये बतावा। हाँ, हाँ। ई गौना में हाँ। कोनो फाइव स्टार होटल वोटल है? अरे, बहुत बड़ा है यार। हाँ, सब बिसलेरी पानी उनी सब मिल जाए। एकदम, एकदम। का तो यार, चाहिए तुमका? हाँ? का चाहिए? बस फाइव स्टार होटल में चल के खाना खाए। कब आए यार तुम? बड़ा एकदम। अरे, हम बहुत बहरे गए रहे, विदेश गए रहे, कमाए का है। ये यार, बा, मजाक समझा था। पैसे कमात होबे। बहुत की। तो कहाँ बाटे? दिखावा, चला हमरे। चला फिर फाइव स्टार होटल। बहुत तगड़ा होटल है, देखो दिखाओ चल के। कहाँ बा यार, इतना दूर से अरे घुमावत यार, कहाँ तू? ये होटले हटे पूरा। कहाँ? ले जा, एमे ये हटे। ये है यार होटल? हाँ, जा। अरे बाप रे, इतना बड़ा होटल तोहरा है। यहीं बैठ के सब खाना खाते हैं। तोहरे किए कि ये फाइव स्टार होटल है? और का? अरे यार, चुप रहा यार। तो बिसलेरी उसलेरी कहाँ रहा था? देखा यार, बिसलेरी लगी है, बाल्टी में भरा है। ये है? हाँ। हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। कबे? हाँ। कहूँ पगले यहाँ का? नहीं यार। अरे, फाइव स्टार होटल है? और का, तो हियाँ फिर ना पहुँचे, ऐसे पहुँचे बस हमरे के यहाँ। ये हगे वाला घर है। साले, ये फाइव स्टार होटल, तो पगला या पूरा गाँव में पागल, तो पागल है। बस, चली, जौन ते नानी देखी बनाए हुई है कुछ। चली, हम नानी के सहारे, नाना के सहारे रहबे, कुछ ना कुछ खियइहैं हमका। चली, नानी, नाना सहारा है। अरे नाना। हाँ नाती, घूम ले, हाँ? हाँ, घूम लेन, कहाँ पे है? कहाँ घूमे तू गाँव अरे, बहुत घूमे, फाइव स्टार होटल तक गए रहे, ज्यादा बतावा जी, हाँ। बोला, का भा? अरे, कुछ ना, का नानी, कुछ बनाऊ? हाँ, ए, ते उठ रे, पहले नाती के बैठे दे। अरे नहीं, अरे नानी है, हाँ, बैठा नाती है, इतना दिन बाद आए हैं। जा नानी, ले आवा, जौन बनाए वाला ले आवा, लेके आ जा रे जल्दी। और बतावा? बस सब ठीक है, बस भूख बहुत जोर लग रही। तो गए रहे होटल पे, तबो ना खाया? अरे तोहरे खियाँ फाइव स्टार होटल, हम तो कहित कि का बताई। अरे नाना, होटल है यार, हम तोहरे खियाँ के मनइये तो पगलाई गए। गाँव वैसे ना है, पगला जाबे करिहे। हाँ, पगलापुर सही नाम पड़ा है का नाम पे? नाम है ये, तब पगलापुर पड़ गया। अरे, ये सब नाम क्या पे पगला है ये। क्या नाती? खाई ले। नानी। ताजा है रे। अरे नाना। हाँ? ये का बा? ई? हाँ। अरे यार, एक नंबर विदेशी अंगूर है। ई? अपने इंडिया में मिलबे नहीं करत। अच्छा। हाँ, विदेश से मंगावा ग रहन का। का भा? बहुत ज्यादा मीठा है। हाँ, ई मीठ तो रहबे करे, विदेश से आया है यार। बहुत ज्यादा मीठा है। और ना, अरे, ई का हुआ? ओ, हाँ, एक नंबर कश्मीरी चटनी आई। ई? और का? अरे यार, लागत है हमका खाली मार डउबा तू। कश्मीरी चटनी है, देखा। नंबर चमक। हाँ। ई करोड़ के आया है नाती। अरे, ई कश्मीरी चटनी? तब का? अरे नाना नानी, तो होई गवा तोहार विदेशी अंगूर, हाँ। कश्मीरी चटनी। हाँ। पेट तो हमार भरिन जाए बहरहाल। ई का हुआ? ई? हाँ। का नाती, तू का समझ ना पाउते, तंदूरी रोटी तो आ। अरे बाप रे, ई तंदूरी रोटी यार। और का? लागत है हम पगला जाबे। हाँ, तोरे नानी बनाई। अगर 10 दिन हम यहाँ रह गए तो पगला जाब नाना। चला ठीक है, ई और का बाटे? तू बताए रहे तो का फिर। अच्छा, वह पनिया बिसलेरिया वाला? हाँ, वो पनिया खौना। पगला जाबे हम। तो का करी फिर, खा ली? खाए ले, पेट अब भूख लगी है, होटलो गए रहे ना खाया। भूख तो हमरे ना लगी रही, हम तो मजाक करते हैं। खाए पेट हमारा एकदम चकाचक भर गया है। अच्छा, अंगुरवा विदेशीवा खाए लेना थोड़ा बहुत। देखी तो। इतना मस्त अंगूर है। का भा नाती, ये देख, देख, पानी वानी दे। का भा नाती, का भा, का भा? पानी वानी दे सही से। अंगूर हजम नहीं हो पावता है नाना। हाँ। हाँ। लागत विदेशी अंगूर पहली बार खाता है, तब हमको लगत है। अरे, अब पानी अगर हम पी लेबे ना तो हमरे तुरंते जोन पे जानला चला जाबे भगवान के लगे। खाबे पीबे ना तो कैसे होए ना? अरे ना, कुछ ना, बस नाना बहुत है। अब हम दोबारा पगलापुर में ना आउब, हमरे खिया आया बस। चला ठीक है, चला फिर। चलिए यार। चला ठीक है नाती, चला फिर आवा जाए यार। चलिए नानी। चला। चलिए रे, मार डाइन नाना नानी हमका तो। चलिए साले पगला है हमारे। वो नाना खिया पगलापुर में ना आओ, ठीक है? अरे जोने पगलापुर गांव में आ गया है कि यहाँ सब पागल ही पागल है।